नरसी के गाड़े। ए फुआ। कल्ला दतुन खाई जात है कि कई जात रे? हाँ, बताओ। हाँ? सारे तोरे सहूर और बारे, मुर्दा सारे मोर बुद्धि क्या? कोल्ला दतुन कई जात, कई जात। ई सार अपने कोल्ला दतुन खात है, तबे हमें कहा था। सुबेरे सुबेरे फुआ भेज देही, तोहन चरावे बिदु। चल। ए, यह देखा। हमार दुई खसी हैं, जौनी दिन बेचब तो ओकर से सारे उन्हें, हाँ? खूब इतना पैसा पाइब। जाने? ए, अरे, चल सारे तोरन मोटाई जाबे। ए राम औजार, राम औजरवा रे। कहा था कि ऊ छेड़ चरावे के भाई आई बिया कि जौने पढ़ाई न जाए पड़े। तोहका साहेब का करे के बाटा? तू साहेब मारा जा कहो पढ़ा लिखा जी जाया, छेड़ बोकरी ले ले बैठा हाथ गया है। आवा पहले ओका, वो उजा तब हम उजा नाइट न जाब मऊ पढ़ाई। का करे जाबा पढ़ाई? ए भैया, केथा बिना पढ़ाई जाबा? हम ना ये सब बेच दे, छेड़ बकरी कुल तबे कहत गए। हुर्र, हुर्र, तोरा चल ले। हाँ। आवाज फुआ, आवाज। देखी, छेड़ चरावे बिटिया यही याद के पढ़े जाई पड़े। अरे, जब फुआ कहे रही है कि अब तरवा बोला था तू खाए के पढ़े चला जाए, तो कस नहीं खाए गए? अरे नदी के गाड़े। ए फुआ, कोल्ला दतुन खाई जात है कि कई जात रे? हाँ, बताओ। हाँ? सारे तोरे सहूर और बारे, मुर्दा सारे मोर बुद्धि क्या? कोल्ला दतुन कई जात, कई जात। ई सार अपने कोल्ला दतुन खात है, तबे हमें कहा था। कई जात खात है? अरे, अरे। इतना ते जियरा जरा था हमार। ए बुआ। पढ़ाई काहे ना जाता है? हम कहे, खसियो चराइ ले, मैं तब आब जाबै। ये छेड़ बोसी खरी, जवन तोहका से काम दे, खसी बकरी है, चरावत बाटा है, पढ़ाई लिखे ना जाए के बात है से के। उ जाए तो भाई हमार उ जाए। आ जा, राहत का करे के बाटे तोहका से कि ये छेड़ बकरी चरावा, जिंदगी भी ये ले ले बैठत जाए। ए फुआ, कल ये दूध मांगत रहे, तू दिहू ना, हमें पिए के, हम सोचे रे, छेड़ के चरा दिए भाई, दूध हो, तू माठा उठा मार देबू। माठा ना, तोहार से एक मांस मार देब हम नदी के गाड़ू। अगर तू मिल जाता, तो फिर पढ़ाई के लिखे के छेड़ बकरी छोड़ छोड़ बैठा है, ये छेड़ बकरी तोहई से काम दे हो। जब बेचब ना, इतना रुपये गिनबू। हमका रुपये ना चाहे, जा पढ़त लिखत जा जका तब। जा, जा पढ़ा लिखा हो। जा ना कि नहीं? हम तो जात रही, नहीं जात बा। तो तू काहे नहीं जाता है? इन्हें जात हम नहीं जाब। अच्छा, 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 दोनों जने। हाँ, हमें दूध देबू तब हम मानब ना, तुम चेर चराए दूध लेबे। अरे, का हुआ है? ओकर पढ़ा तोहरे काम में आए, तोहर पढ़ा ओकरे काम में आए रे? बताओ हमें, ई बताओ, ऊपर लिख ले, तोहका दे दे, ते पढ़ लिख लेबे, एका दे देबे। नदी के गाड़ू, का कही जात है? ए, ओ जइहें ते पढ़िहें, ओ गोबर उठइहें ते ओ हगा उठइहें, नदी के गाड़ू। तू हगा उठाऊ? हाँ, मत नदी के गाड़ू, हो उठा, उठा, तोका से एक सामान के है आई। तू भाई ये उठाओ। तोका से एक वह हगवा उठा, उठा, या सयान भा। ऐसे ना सयान भा, समझा? तू भाई ये उठाऊ। हमसे हगा उठाए रे। अरे राम राम। नान के रहा, हगत रहा है। नान के रहा, हगत रहा है। के उठावत रहा? तोहार माई गेना आवत रहा, उठावत रहे, नदिया में से मर गई ने। हाँ? और उठावत रहे ने। ए बुबे, हाँ। हमारे पैंट हुक टूट गया। हाँ, टूट गया। अबर माने मार गलवा लात कह दे तो नाने। ए फुआ, ई जे पैदा बना का, एकर पेटवा झरत रहा का? तोर झरत रहा। कैसा तोर रे, तब सारे। जंगला नहीं है। सार मोर बुद्धि के सारे देख, ई सार का खा, ई सार खसी के दूध पिए बा। खसी दूध देत है, खसी दूध देत है रे। ई सार खसी के मूत पिए बा। देख, खसी खा पुराने, मरा, मरा। अरे मूत पिए है। तो का हम खसी के दूध पिए है? अरे सारे, हाँ, हम खसी के मूत पिए है। आय, आय, बताओ, बताओ। तो का हम सारे खसी के दूध पिए है? और का? कौ खसी के दूध होत है? अच्छा, छेड़ी के। हाँ, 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 छेड़ी, छेड़ी। छेड़ी दूध पिए है। और बछौआ के ना? 10 साल बछौआ दूध नहीं होत। 10? हाँ, हाँ, उहै सारे, उहै गाय के दूध रे। औ हमार आज इतना मजा लेबा ना। ए, ए, औररवा? का रे? औररवा? ए, का छै? फुआ के रख दूध पिए हैं रे, जो हम फुआ तेरा मोटान है, फुआ के देख, गोड़ इतना मोट मोट जैसे हाथी घोड़ा गोड़ रे। हमरे फुआ के जौन आजा रहे ना, हैं? मरकइया भैंसी के दूध पियाए हैं। ससुर, मेरे पैंट खूब टूट गया। अब हमें फुआ दवा बंद करी लागत बा। अब हम कैसे काम करी, बताओ। हम का करी? तू अपन तोड़ दे, तू अपन तोड़ दे, तू अपन तोड़। मारे जवान ऊँचे ने, अगले बगले मुँहा हो जाए। हम जा, बियाह कर जी। हम अपने पोर पढ़े उढ़े न जाब, जा, हम अपन एक छेड़ और खसी चराइब और अपने फुआ से साथे दुहाई पी लेब। जा, जा, हुर, हुर, हुर।